अस्पताल भर्ती है हम। कौन लंठा कहत रहा ई? हम बीमार है, हमारा ऑपरेशन होइया है। कौन आ कहत रहा ई? अब आए बताओ कौन आ कहत रहा? ते सूरज पैसे कैसे लेबे 10,000 ते? पता चल गया? हाँ, चल गया पता। गर्लफ्रेंड के नया फोन देख रहा लीन है। आजकल के मेहररुआ मेहंदा लगाए बैठ जइहें, गोरू कोयर डाले जिन कहा, ओलियान रहिहें घरे में कूलर चलाए। का भा सूरज भाई? अरे यार बताओ, मेहरारू हमार ओलियान यहाँ घरे में, कोयर हम चली डाली। अच्छा, का तो एक काम रहा यार, होइए? अरे यार बतावा, होए लाए होए, बिल्कुल होए। मान चला, बहुत उम्मीद से आए। अरे तो बतउब्या तो यार। यार उन्हें हमरे भाईकरा के तबीयत बहुत तेज खराब है। का भा उनका यार? पेट में पथरी है यार, प्रतापगढ़ में भर्ती है, ग्लूकोज चढ़त है बराबर। यार भगवानो नीक सूख आदमी के यार ज्यादा यार परेशान करत हन। हाँ यार, उहे डॉक्टर बताए हैं ऑपरेशन होए। हाँ। 10,000 लागे। 10,000 लागे? हाँ, तो यहीं बरे चले, हम कहे यार 10,000 हो दे दे। यार पैसा तो हम रखे ही, लेकिन बहुत अंदर है यार। अरे कितना अंदर रख दीन है? पैंट जेब से आई बहुत लंबी उहिम बा। अरे ले आओ भैया, जरूरी है बहुत। लावत है यार। यहीं बरे हम तोहरे लगे चले, कतो गए नहीं। ला भैया। 10,000 है भैया? भैया पूरा है यार, 10-10 हजार गड्डी रखे रहे थे, हमरे खिया ओनही आवत हन, जेका बहुत इमरजेंसी पड़त। ठीक है भैया, तहा एहसान हम कभो न भूलब, तहा कौने मुँहे हम शुक्रिया करी। अरे यार, जवन मुँह आए वही से करबे, और केधर से करबे? चला ठीक है भैया, चलते ही मैं। ठीक है, लेकिन कब देबे? अरे दे देबे का 2 महीना में। हाँ भाई, टाइम याद रखे, 2 महीना का टाइम ले। चला ठीक है। ठीक है, जा। ए, हियाँ। का बा? कहाँ तू सुबेरे से घूमत आ, तो कौनो काम धाम ना का बे? कवन काम करी? कवन काम करी कइके? जानता है छेड़ी बोलत ये ले जा खेते में बांध देना, ले घास दे ओका। छेड़ी बोलत ये मान ले उ अपने प्रेमी की याद करत होई तो? प्रेमी ने तोरे नानी के तो ना याद करती है। एक बात बताई, गर्लफ्रेंड के ऊपर हमरे जाया जिन तू। ससुर के नाती यह गली वह गली गांव घूमत या, बनाए बाटू गर्लफ्रेंड, वह निहात या, खाए कुछ ना, नहाए तड़के। हम कहत ही सुबेरे से तू का कई दीन है, बस ये बिया है साइकिल चमकाओ, मेहरारू चमकाओ, क्रीम पाउडर ले आई के। अरे तो यार हम कहत ही कौनो चीज के चमकावा तबे देखे में नीक लागत हूँ। यार चमकावा तू। बता, बता, दिन में घूमत है, कौनो काम करे किन कहा है? घूमब, हमार जिंदगी है। तहार जिंदगी है। छेड़ी देखत है, सार नहीं क्या बोलत है, कोयर पाती न करे कहा। हाँ, तो कोयर हम दे देत ही, गरमा जिन ढेर के। हम गरमात ही? सुनती है डबू का मुँह, देख लेंगे बोली बकता ही कैसे हो जाती है। देखत ही मुड़ो तिनका तुहिन बैठाए है। कब में हियाँ ये बैठी है सरोई? हियाँ नहीं आके बैठा, जौन ढेर के दुलरवा करे है, अभी ना कहत ही। अरे तो का करी, डंडा लेके हेंगा दी इनका। हेंगावा जिन, जब कुछ बोली थे तो कहा थे हमार भाई ओका बोला जिन। अरे तो तब तू कहा तू अपने भाई से हमरे बहनी रिश्ता कब तय करा जात, का करी अब? रिश्ता जौन तय कराओ, कहबे करी तो ओका जाई करावा, जाई जिन करो, कमवा कही तो जौन ना करे देते हैं। हो ना, वही घरे मामा है, रोमांटिक मूड में जीजा जीजा कह के हमारा मूड खराब कर दे। हम कराई न देब, तोहार भाई हियाँ घूमत रहत, अपने बहिनी से बियाह ना करावे कहा है हमका। हाँ, तोहार बहन का कहती कलेक्टर बन चुकी है ना? कलेक्टर ना बन चुकी है, तबो तोहरे भाई वाला ठीक बा। सुबह शाम उहे सतरी लेके चूल्हा सैंते, भैंस चरावे और ये करे घरे काम। अच्छा है ना, ले पनिया के थबी न मंगाए रहा। गटई सींचे मेरे। तो सींच ले। आ सुना? का बाटे? आ तनी काजर ओजर लगाऊ कम कर दे। काहे का? थोड़ा हमार दिमाग खिसक जात है। खिसके दो इसे। रुकी रहा, गिलासवा ले जा। अखिलेश भाई, तनिक साइकिलिया दे देते आप। आ तनिक का, ये घंटिया लाई ला, बजाओ, चला जा, टिन, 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 टिन। अरे यार, हमार काहे मतलब है, साइकिलिया आप दे दे, जाए का बाबू के चड्ढी लावे, फाड़ गए है। ए, चिर्री गिरी है का, जौन चड्ढी फाड़ी दे बाबू को? चिर्री ना यार, हाँ। गरहन खेत जोता है, अच्छा। बरधा लइके। हाँ। तो उहे लइके आन, बरधवा बान्हत रहने, हाँ। और बरधवा रहन दोनों भूखान, छटपटात रहने यार, सिंहिए उनके कच्छों फड़िए, पर्र से फाड़िए यार। तो यार, तोहरे बाबू के पीछे सींग निकला है? हमरे बाबू के सींग ना है, बरधवा के सींग बात हम करते ही की। अच्छा। हाँ, वे साइकिलिया दे दे। यार, होमे का बा, हे, एका ना ले ले यार। अरे यार, ये पुरान हो गया है। तो तोहरे बाबू कौन गावत है? अब एकदम सहुरिया है, बारे नौत गावत है, 45 साल पुरान होइ गया है। अरे यार, वो 100 ठो रुपया हमका देहे, नया कच्छा लाइके दे के आया है। लेकिन वह साइकिल तबो न देब हम। कैसा भी ना हो? अबे हमका वो दिन ना भुलान है, जब तोरे बाबू हमरे साथ एक बहुत गलत बर्ताव कहे रहे हैं। का कहे रहन, बतउबे तब जानब हम। खन्नुआ के बराती हम जात रहे हैं। तब का भा? आ तोहरे बाबू बराती का अगुआ मालिक रहे हैं। हाँ। समझे? अब पीछे हम बैठ गए, ओकरे बाद कहा ना, जितनी लौंडेरी है, जीपी पर से उतर गया, जाके ट्रैक्टर में बैठ गया। अरे सही तो कहेन यार। का सही कहेन? 10 मनई सामने बेइज्जती कहेन, वही लगते गदिलैया हो रही, बस ये तनी क्या है। साइकिलिया देबे कि नहीं? ना देबे यार। हाँ, तो ऐसे मना कइ दे साफ साफ ना। हाँ, जा। अनला झोला लैला, जा चीनी और मसाला, नमक उमक लेके आवा। खतम होइ गया सब? और का? हाँ, एक आधा ही दे, हम ले जाइए। हना लखा, जब कतो काम से निकरा रहब ना, तो सब और चिल्लाबू हियाँ, सब जान जाए। खाए ले पेट भरा खूब। अरे, अरे यार, लम्बरदार, देख के चला भाई। अरे यार अखिलेश भाई, तोहार जब से यार ऑपरेशन भा यार, तू कैसे यार संभरत ना आया? कौन ऑपरेशन बे? का मजाक करे यार, देखा हमका से एक पता ना रहने, ना देखे आइत हमसे। का देखे आउते है? अरे यार तुहिन का यार। है, हमका तो भाग गया है क्या? अरे यार, एक हफ्ता प्रतापगढ़ में भर्ती ना रहे? हम भर्ती रहे हैं? तो? तो दिमाग खराब है, भांग वांग खाई ले है का दोपहरिया में ही? देखा यार, मजाक ना करा, केउ जान ना पाए, बतावा यार। जानता तोरे भाई करा काव कहन पता है? हाँ। आयन हमरे लगे, कहन हमका 10,000 रुपया दइ द्या। हाँ। भाई करा हमरे पथरी का ऑपरेशन होए, उहे ऑपरेशन करावे क्या है? अरे पथरी कथरी हमारा कुछ ना यार, पता होता। कहो अब झूठा बोलबे यार, पेट खोल के दिखावा आप। अरे यार, कुछ ना भा बे यार। हाँ यार, कहो तोरे भाई कर पैसा लइ गए फिर 10,000 उ। तो हम का करी लइ गए? अरे यार, तोहार यार जान बचावे बिना हम दीन है, उनका देबो ना करीत हम। अरे यार, हमका कुछ भइन ना यार, तू पैसा कैसे दे दे यार? और दूसरी बात, हियाँ जे उधार आपन दे दे हैं, वो खुद पौते रहने पैसा, और तू बांट दे या कहता है दे तो भाई करा के यार। अब यार आएन है, कहन भाई करा हमरे ऑपरेशन करावे का जरूरी है, हम दइ दीन है। ऐसे मतलब कि अभी कोनो बहाना कह के मांग ले, तू दे देबे। यार पैसों का कह दे, दइ देइहैं। अरे दे का यार, पहले इनका घरे पहुँचे त बताई यार, खोपड़ी खराब के हैं यहाँ। अरे हाँ, एकदम दिमाग खराब होइ गया है। कहाँ बाटे लल्लू? का भा? पहले पूछे थे कहाँ बाटे, तो का भा, का भा करू, कहाँ बाटे में पहले बताओ। हमका का पता, यही मुत गए हैं। ससुर इनका आज आवा जात हम बताउब इनका आज हम। का भा, का बतिया है? ये बतावा का, बतावत ना है कि हम बीमार है, एक हफ्ता से हमारा ऑपरेशन होइ गया, बताओ 10-10 हजार रुपये ले लिए हैं गाँव में जाइके। कैसी? कैसी का? सूरज से हो कैसी? हे भगवान, गजब झूठ बोल बोल पैसा लीन जात है। मारे यहाँ दिमाग खराब कर दे, आज आवा इनका हम ही गोड़वा हथवा तोड़ देबे इसे हम। जा हेरा हिम गएन हम ना जानी, तबे उड़ता यहाँ पैसा ले यहाँ उधार तो। आवे दे। शॉपिंग करा लिया, चल फटे पैसो लेहे बाटे। हाँ, पैसवा लेहे रही है हमरे लगे। अरे, ई तो हमार मेहरारू लिए। ए भाई, ए रोक। ए भाई, ए गाड़ी रोक। अरे, कहाँ लेके जाता है तू, कहाँ? कहो। हाँ? कहाँ लेके जाता है इनका तू? असल में भैया का है जानता है? हाँ। भैकरा के तबीयत के ज्यादा खराब है, तो वह भौजी के देखे खातिर लिया जाता है। अच्छा, कौने अस्पताल में यहाँ? जिला अस्पताल में है। जिला अस्पताल में? हाँ। अब अबे तो हमका मिला रहेन। मिला रहेन? हाँ। अच्छा, अब बताई भैया। हाँ। ऑपरेशन करे से पहले देखे बेहोश करत है ना? हाँ। तो वह उनका आत्मा भटकत रही होई, यही बरे तोका मिला रहेन। कहो ऐसे होत है यार? हाँ। अरे यार, हम तो जानता ही ना रहे। चली भैया। कहाँ चलबे? मतलब हम तोका बुद्धू लागत ही? हैं? का भा? कहाँ लिया जाता है इनका? शॉपिंग करावे लिया जाता है। शॉपिंग करावे? हमहिन से पैसा लइके हमरन मेहरारू तू शॉपिंग करावे लिया जाता है। हमका बताओ, ता जात ही अपने भाई करक देखावे। असल भैया, कहावत है ना, जिसकी लाठी उसकी भैंस। मतलब हमरन पैसा से हमरे मेहरारू भाग, भाग, निकल। आ तू कहाँ हियाँ बैठ ले बाटू इनके के पा? ये तो कहेन हमका भैया पैसा दे बाटेन, कहे बाटेन जा सामान खरीद लावा। कबे? पहले रोक, रोक। पैसवा, पैसवा के दे? देत ही पैसवा। दिमाग खराब करे बाटे। है ना, ले, पूरा है। रबड़िया एक है। रबड़ियो जरूरी है। अरे, एक्कौ नोट निकाल ले हो, बताओ। लबलबार रहबू, जब देखा तब तू शॉपिंग करे जात बाटू। चल हियाँ निकल, निकल। अपने तो लियाओ ना जाता, केउ लिया जात रहे तो का रोकू देबे। फालतू बोलू ना, बताइ देत ही। दूसरे गाड़ी पे बैठ के ज्यादा जाए के शौक ही आता है। अच्छा चलो, तोरे गाड़ी पे बैठ के चलते ही। चला घर बताइए बहिन। जगेसरगंज लिए चला ऐसे। दिमाग ना खराब करा। चला। का उनका लखत हा फालतू? चला चाय बना, यही पी ले। तोहार चाय जाए सरगे, हमार खोपड़ी जी खराब करा, हम बता देते तोका हम। केथक तू हमरे ऊपर तउआत हा, हम का करे यही? अरे तू ना करे है तो फालतू हमार मूड जी खराब करा। आज जब तक आ जाए इनका हम बिना हाथ गोड़ तोड़े रहा, हम पक्का है। तोरे यहाँ भाई आए बात शांत होइ जावे, पहिले इतना गरमाता है तू। आवे तो पहिले। Out, out, out. आवा, हियाँ आवा। का भैगरा, तुहूँ छेड़ी छोड़ ना सकते, डंडा लेके लखत रहते हमका। ये हुर देव निकुरवा भरता होइ जाए, सारे माँ खोपड़ी जी खराब कर बता देते ही। का भा, गरमात का है इतना? गरमात करे। कबे हम एक हफ्ता से भर्ती है हम। कौन लंठा कहत रहा ई? हम बीमार है, हमार ऑपरेशन होइया है। कौन आ कहत रहा ई? अब आए बताओ कौन आ कहत रहा? ते सूरजो पैसे कैसे लेबे 10,000 ते? पता चल गया? हाँ, चल गया पता। गर्लफ्रेंड के नया फोन देख रहा लीन है। गर्लफ्रेंड के नया फोन देख रहा लीन है। कमाए के रोजी जिन कहा तो बस ये दूसरे के का बात ही, पैसा मांगा, उधार मांग चल के मोबाइल दे। तो का करी, कहाँ से पाई इतना पैसा? तू देबे? अब भाई तो पैसे देब ससुर नाते भाई, अब इनका समझा लेना, हम पक्का, भाई हम उठ गए हमारा जिंदगी में पहली बार डंडा। समझा ना इनका, कौनो चीज लावे कही तो कहीं हमरा रुपया ना, ना जाता गर्लफ्रेंड का फोन दे। ओकरी ये छेड़ी चरावे जिन कहा बोलत यहाँ, हमेशा जब देखा बस घुमाइन कहि दिया। एक आध दिन एक बेची उड़ा, मूड खराब होई तो। बेच, तुहूँ के बेच डाऊ हम। ये हम चलावत रही, हमेशा ये करत रहब हम। हाँ, ये करा। भाग के जा, छोड़ा। इनका समझा दे, इनका के आज बाद इस तरह हरकत करिहे ना, बता देते ही। तू समझावा तो भाई, हम का समझाऊ? तोरे समझाए ना समझिए तो हमरे समझाए समझिए। ए, उनके भौजी यहू समझाए देबू तो काहे ना समझ पइहैं? बतावत यह है। समझे हैं, जैसे तू समझ जाता हो, वैसे उन्हों समझ जाए। ए, गाँव के दो चार भौजी इतना नीक रहत ही, देखा रोमांटिक मूड में पूरा गाँव के लौंडा के बेकार कर देत ही। नहीं था मोहमन के ना वही। चल।